जब जब हमका कौनो रिश्तेदारी जाए होत ना, तब तब हमरे बाप ना कौनो न कौनो कार लगाए देइहीं। कतौ खाद डाले के बता देइहीं, कतौ पानी लगावे का है गोहूँ में, कतौ बोकरी बांध दिया, छगड़ी बांध दिया, गोरू बांध दिया, दुनिया के रायबाड़ बता देइहीं। समय से कतौ जाए नहीं देते। अब हुआँ हम जौन हा फोन कइके बता दीन ससुरारिन के जौन हम आवत ही, सढ़ुआइन हरे लखत होइहैं कि जीजा हमरे आवत हैं मिठाई सिठाई लइके, हमका बतावत हैं, कहत हैं, "अबे चला जा हुआँ बुआ खियाँ काम है।" कतौ ना जाबे, हम जात ही पहले ससुरारी। के रोज के कार इहे है, कौनो कार कतौ हमका आवे जावे न देइहीं कि जौन है चला जाई हम कतौ। हैं? भैया जय राम। जय राम, जय राम। काहे गुस्साता भैया? अरे सारे तू गुस्साई ना, तोहार चेहरा देख के सारे हमार दिमाग खराब होइगा। अरे। तो अगर हम जाए लागे नात मात किया ना, तू सारे जरूर मिल जाबा आगे हमका। यार हाल चाल तो पूछत है, हमरे चेहरवा में का भा है भैया? हमरे चेहरवा में कुछ नहीं भा है, यह जौन तोहार अखिया कई गड़बड़ी है ना, बह गया है ना, फ्यूज होइ गया है, इहे गड़बड़ी है। अगर एका केहू देख ले कतौ जात आवत ना, तो जान ले ओकर काम पूरा नहीं होते। अरे यार, तू गुस्सात हा, हाल चाल तो पूछत ही भाई। हाल चाल पूछत हा। तू कतौ जा लगी, जहाँ जा लगी ना, तू आगे जरूर आ जाबे। कतौ जरूरी जाता का हो? अरे सारे, अब तू और नाश कर दहा। अबे ताई खाली मिले रहे, अब टोकू देहा। ससुरारी जात ही, चलबू? अरे यार, गुस्सात हा भैया यार तू। साले, जा सारे आंधर। हम यही अपने बाबू कहित कि यार कतौ जाए लागी दुनिया कार बता देइहीं यार, लेकिन वो जौन है ना, जौनी चीज के हम डरात रहे ना, वही चीज होइगा। एका सारे के अंधरे के डरात रहे कि हम रास्ता में ना मिले, बचावत रहे, लेकिन साला मिल गवा। हाँ? काहे स्टार्ट नहीं होती है यार? अबे कलिया संझवा कहीं हम चलाए के लाए का खड़ी करे। का हो गया यार? तेलवा है यार। यह देख, कहत रहे हम ना, ये आंधर सार मिला है, कुछ न कुछ गड़बड़ होए। गाड़ी खराब होई के बतावा, स्टार्टे नहीं होती है, हैं? एका सारे के हम का बताई, एका हम जितने हम बेरवाई थे कि हम रास्ता में ना मिले ना, उतने साला जौन हाथ बताए के रास्ते में मिलत है, हैं? सारे नहीं के आंधर। एके ऑपरेशनो नहीं करावत है सार आँखी के, एके महतारी बाप नहीं देखाता है, इनका आंधर होइगा है कि जौन है बेटवा के अपने आँख सही करा दी। चला लई चला मिस्त्री के पहले देखावा, जौन 100-200 जेबी में है, पहले ओकर खर्चा करी। आए तो गए दुकान में यार। मिस्त्री, ए भैया मिस्त्री, मिस्त्री। की आ भैया? अरे तू सारे हियाँ का करता है मिस्त्री दुकनिया पे? अबहीं सारे हुआँ घर पर रहा, इतना जल्दी हियाँ पहुँच गया? का हुआ यहाँ है आज हमका यार? मिस्त्री कहाँ गए? अरे भैया, रोडवा पर की जात रही ने, अब मिस्त्री के थोड़ा जरूरी काम आइ गा हा, उनके सढ़ुआइनी के लड़िका होइया है, अस्पताल में है, तो कहे थोड़ी देर दुकनिया लखे रहा, हम संझवा ताई लौट के अउबे। का भा, तुका कौन परेशानी है भैया? अरे हमका परेशानी कौनो नहीं ना, सबसे बड़ी परेशानी सारे तू हा। तू कतौ जाए लागी तो तू सारे आगे मिल जात है, ऐसे बड़ी परेशानी और का है? अबहीं घरे से निकरिन गाड़ी लेके, तू सारे आगे मिल गया, गाड़ी खराब होइ गए, ओकरी बाद मिस्त्री की दुकानी पे आइन, तबो तू सारे अगुवानी आके बैठा है। सारे आज हमार दिन खराब होइगा। देखा शाम कुल घरे लौट आई ना, जान लिया गंगा नहा लिहिन, भगवाने पनाह होइहैं आज अगर हम लौट आइन तो जान लिया। हाँ, चल तही अब देखी एका आगे कतौ ले चल के बनाई, पैदरे चले के परे। सारे आंधर। बतावा आँख दीदा हमार, इनका गाँव भरे का जनी कौन परेशानी है, बतावा हो। भगवान जब हमका अइसन बनाइन देहे आए, तो का करी, घरे से ना निकरी? परेशान कइ देहे आए गाँव भर। दुकनिया तो यार देखात या मिठाइया के, मिठाइया उठाइया ले ली, नहीं पता नहीं रास्ता में दुकान मिले कि ना मिले, यहीं ले लेते हैं। कहो सेठ, सेठ भैया। हाँ भैया। का ते मिठाई है? नहीं भैया, मिठाई तो नहीं ना यार। मिठाई नहीं ना? नहीं, मिठाइया नहीं, नहीं। कहो, इतना बड़ा काउंटर लगाया है, मिठाई नहीं ना यार? असल में यार, कल्हिया मेला बहुत तेज रहन ना। हाँ। सब बिक गए भैया, मिठाई नहीं ना, बनवावत ही हलवाई लाग हैं। एको पौवा नहीं ना? नहीं ना भैया, एक पेड़ा बचा है, अगर काम चलत हो ले लिया पाँच जन की हो। अरे यार, एक पेड़ा में का होए यार, ससुरारी जात रहे यार, कम से कम 1 किलो मिठाई लेके जाइत यार। अरे यार भैया, है ना है यार। ये साला आंधरी जहाँ जहाँ मिलत है, जान लिया कि हमार दिने खराब हो जाता है। अब हम ससुरारी ना जाब, पहले इनका सारे के हेर के यार दो चार हूल मारब, ओकरे बाद फिर दूसर कार होए। साला बताओ, मिठाई नहीं ना। का भैया? कौनो तरह, हाँ भैया। का भा? कुछ भा नहीं यार। हाँ। एक ठी हमरे गौना में पनौती है यार। हाँ। एक आँख ओके गड़बड़िया है। अच्छा। और यार जब जब यार रास्ता मिलत है, तब तब जान लिया भैया काम पूरा ना होता है। अब ये जान लिया घरे से निकरिन तो गाड़ी खराब होइ गए, तो ओकरी बाद गाड़ी गइन बनवावे, पता लाग मिस्त्री के सड़ुआइन डिलीवरी रही, अस्पताल चला गए रहे, उन्हों नहीं मिले, लई गए का अमेठी में बनवाइन। अच्छा। अमेठी से हम कहे लाओ जौन हम मिठाई ले ली, तोहरे यहाँ पता लाग मेला लाग, कहा था मिठाई नहीं ने। बतावा, इतना बड़ा असगुन होता है यार। यार, ये सब माने के नहीं चाहिए भैया। हाँ? नहीं, ये सब माने के नहीं चाहिए। यार, तो माने के नहीं चाहिए, बतावा, हमरे साथे घटना घटत या कहा था माने के नहीं चाहिए यार। तू हमका लगता है मोटासा सेठ है यार। यार, गजब गजब के आदमी हैं। बताओ, काल मेला लाग रहा, हमार मिठाई, मान ले मोटरसाइकिल में कोनो गड़बड़ी आइन के हुए, ते बताओ तो है कि बताओ, का देखे माँ। अरे यार, गजब गजब को मनई यहाँ।